भैया, ओ भैया। का हो? कहाँ रहे हो? कहाँ रहन मने, तू आंधर, घर में रहन और कहाँ रहन? का हो? काहे ना रे गोहराई? नहीं, तू भुभुआन का हो का, रिसियानो बतइबो? तू संझो के यहाँ ऐसे बोलत हो, फिर बतकही तू कहत हो, का बात है तोहार? हैं? बात का हो? जानत हो कौन बात है और कौन बात है? कौन बात है? मने हमें कोनो सपना देखाते, का बात है? बतइबो कौन परेशानी है तुका, का दिक्कत है? हमार बाँट दे, और कौन परेशानी है? बाँट दे? हाँ। थरिया भर भर खात हो, घूमत हो, बाँट दे, बाँट के जा रे। का बाँट दी? कौन चीज बाँट दी? बतइबो, का कमाने? खेतवा बाँट दे, और कौन चीज बाँट दे? अरे, खेतवा बाँट दी, लइके आए हो घर, खेतवा बाँट दी, बड़के ऊपर। तू लइके आए हुए? का हुआ? कहो कि कुछ कमाए रहा, कौन चीज बाँट दी? हियाँ कोनो झलुआ झूलत है, कौन बाँट देबे? कोनो उ कमाए हो, सोना चांदी रखा है, या घरा चार हाथ बना है, यहाँ बाँट लियो ना, एक ठो भैंसिया ही, ओका बाँट लियो, और का बँटबो? पहले खेत बाँटो। खेत? हाँ। मने खेत तू लेके आयो रहा? खेत चलो बाँटो, हम जाए थे चार आदमी बुला लेके आए, तो मैं खेते में मिलो। तू चार नहीं, हाँ। चाहे 14 का बुला लाओ। और बाँटो ना, हम जानी थे तू केकरे बल पर फूला घूमत हो, मेहरारू फुस दे काने में करती है। मेहरारू बाँटो। तुम्हारे कुछ कहे ना। नहीं तो का कह लेबो, का कह लेबो, का कह लेबो? बड़के आए है। ज्यादा वो नौटंकी ना करो, जाओ और चाहे चार का बुला लाओ, चाहे 14, जानो। हम जाए थे बुला लेके आए थे अब्बे। कहाँ बुला लेके चार आदमी को हम लेके आए थे, कहाँ खेते मिलो हम। खेते मिली? हाँ, खेते मिलो। मने तोहार नौकर हम खेते मिली? चलो, हमहू खेतवा कोरे। हाँ, चलो, चलो, चलो। जाए थे हम। हाँ, लेके आओ चार मने के। बड़ी क्या है, खेते मिलो चार मने। अब तुमसे बताई थे कौशल भैया ना, हाँ। कि जौन मेढ़िया है यह देनी या, हाँ। ई मेढ़िया के पर हमारे, पर हमरे पटीदार का है। हाँ। और ये बाँटे बाँटे लगाए हैं। हाँ। अरे, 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 अब अरे, तुहका, अरे, अरे। तुहका त मारब पंप फूल जाबो, एका जान लिहो। बाद में मारे, हाँ। पहले खेत बंटवाओ, हाँ। बाद में मारे। अब आई गवा। नाप दे भैया इनके खेत। बताओ, बताओ, कहाँ से है पहले? बताओ कौशल भैया, तनी बताओ, कौन में? अब ये हियाँ से नहीं हुआँ तक सब हमरे हुआ, गन्नवा तक लेकर। नापे का है? हाँ। बाँट दे हम और का? कसिया दो तू भैया, कसिया दो, कसिया दो। आए बड़के खेत ले हैं, खेत ले आए हैं, खेत ले हैं। यही इतने नापे का? हाँ, यही ऐसे सोझो कर दो। हाँ। नाप दो। नापो भैया, नापो, नापो। इनका है, ये इनका है, और उनका है। ई कौन मेर? ई कौन मेर? कौन मेर का हो? सही तो है। मने ई हमें कथी, सीधा, सीधा नहीं का, अब ई इधर ये में तोहार हुए, हाँ। इधर के हमार हुए। ये हर एक तोहार हुए? हाँ। तोहार मारा गोड़वा टूट जाए, का जान लियो अगर तू आए बीच में तो। इतना हमार हुए। तोड़ देब गोड़वा तोहार, तोड़ देब। देखो, हम जान लियो, अतना दूर दूर तक मशहूर हैं। कौशल भैया मशहूर। बाँट करवा में मशहूर। बाँट करवा में मशहूर। हाँ, जानित है। वैसे हमार नमवा नाई चलत। अब तहार ई होइगा, हाँ। ई हमार होइगा। अच्छा। और वो गन्नवा बाँटो। का? गन्नवा बाँटो, गन्नवा ऊ। गन्नवा बाँटी? हाँ। मने गन्नवा में 1 रुपया भर्ती लगाए हम, गन्नवा बाँटी। हाँ? तो भर्ती लगाए हो ना? हाँ। तो हम माचिस लगाए देब ना बटइबो तो। का गन्ना माचिस लगाए देबे? माचिस लगाए देब ना। माचिस लगाए देबे? अरे, अरे, माचिस लगाए देबे? तब के लगाई आओ? जाओ माचिस लगा के तो अपने मेहरारू केरे लगाओ, जाने अपने लड़कियन के लगाओ, गन्ना में लगा दो हाथ ना, तो गोड़वा ना काट लिए। तो आज संझा को मन लागे खे माचिस। हाँ, तो लागे के संझा? ना बाँटो। लागे। अरे, ना बाँटो। लागे के? अरे, ना, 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 अरे, तो वो तैयार रखो। आपन कोहनी भाड़ी रख के हमरे घर में से तो और तो मेहरारू निकल जाओ। का गलती हमारा होत भाई? आधा दियो। का गलती बताओ? वही आवा परपंच तो अरे, हमरा से कुछ सुनो। अरे परपंच तो हमें कहबो हमार घरा दे दे, तो इन्हें घरा उठा के दे। मेहररुआ कहबो, मेहररुआ किनका अरे तो अधवा तो दिया बो। आधा तो दिया। हम नापित है, नपाओ कि तो भैया कोई ले आओ, तब ऐसे नापत तो है, ऐसे, ऐसे, ये कौन नापत है? ऐसे ही नापा जात है। अब हो ले खेते में दीत है, गोहूँ दीत है, वो कहते गन्ना दे दियो, गन्नो कहाँ दे दी? भर्ती हम लगे, हमार मेहरारू, हम रात रात भर यही गन्ना में पड़ा रहे, मेहनत किहन। अच्छा, मेहनत किया। और का, गोड़न, बोयन, वैसे हो जाते हो। रात में मेहनत तो होत रहा, हम जानी थे कितना मेहनत करत रहे। हाँ, तुमका का पता? तू तो हुआँ जाके भी देवतन वाले घर में मेहरारू लगे वल्लत रहे हो। गन्नो में मेहनत करत हो। छोट भाई हो तू, उतने कहते ना तुमका, तुमका तो हम तोहर बेल दिया, बेलना घर तू। देखत हो, देखत हो कितनी रात है। भैया, ई कुल गत कह जाई, तुम्हें का पता ये कुल मिलाइन मारे पुतारू है। तू जाओ, हम ना ये हथवा लगा ना बाँटब, ना बाँटब, ना बाँटब, ना बाँटब। बटिगा, तू का बाँटबो? कुछ ना दे। बाटिगा लियो। हिम्मत हो आए, जोत ले। हिम्मत है मेरे। हाँ, तू गन्ना काट ले, यही जून जोती तक काटब ना, फूंक दे, फूंक। फूंको, फूंक दे काम। चलो, तू आओ घर, आइबो घर तब बताई। हाँ, हाँ, आओ घर। तुहें तो छछर छछर ना करवा तो कर। हमें ना बुलाए अब। बुलाओ नहीं, तुमका पंचो साहेबे का जान लियो कि या तो यहीं रही हैं घर में, और या तो हम रहब, ई खाली मेहरारू कहा मानते बस। अरे यार, खाली जानी तो कितना बड़ा सत्यवादी हो। सत्यवादी मेहरारू हो। कहा नाय मानत हो। लुकान रहा तो देखी थे, बताओ तो मेहरारू कहा नाय मानत हो। अरे चलो, ठीक है। तुमको ना कह रहे हम, पकड़ ना। हुल के पकड़, बलबला जाबो के जान लो। हो आई जाए छोटकी तब औरो। अरे बेईमान के रे नहीं काय। अब देखा तो तोरे लोग के सामने ही यही मैंने कहा था। अरे पाल पोस छोट रहे बड़ा के मेहरारू पौता यार, ना भाई ना भौजाई भोला है सब कहो। इतना बड़ा रहन, अरे काम कराए कराए भैया ये उनके मेहरारू। विधायक, एमपी, एमएलए, प्रधान, गाँव, भाई, पड़ोसी, टोला, मोहल्ला, जेका बना को, तेका बुला ले। हम ना देब, खेते में खिस्सा ना देब, घर में तनिक भर ना देब। तै अपने मेहरारू लई जा और अपने मेहरारू के वही नैहरे बैठ अपने ससुराल बेईमान, और हुए खा जा। अरे। चटना तो कहीं ये, जाओ, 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 जाओ। उनका बर क्या है? नमवा तोहरे है कि नहु के? का? जमीन है खेत। जब बप्पा ना है तो दोनों जन के नमवा से। यह तो, यह कोर्ट कचहरी के चक्कर में बौरान हो। कोर्ट कचहरी? वह पढ़ावत ही घुघटरवा घर में बैठी जौन। भारत भरे घुघटरवा काढ़े। मेहररुआ तोहार। अरे अनपढ़ समझे अनमोल भैया, हाथ जोड़ी हम जाई तो तोहरे लोग जाओ, अपन समय बर्बाद न करो। और तोहरे हिम्मत होई तो तू ले लिहो बेटा, जाओ तू ले लिहो खेते में हिस्सा, जाओ। जाओ, जाओ, जाओ। फूक देब आज हम, जाओ, जाओ, फूको, जाओ। फूको। चलो, देखा तो कौन में तिर्रात है भैया, ये लोग। चलो, चलो। अब बाँट के हम खेतवा तो लेबे करबे।